बोलो। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। अब भक दहिजरा के पूत, तोरे नाते नाचब बे, हैं? हमार मन कहत हम नाचब गब्बर भैया के सामने। जी, जी, जी। लागत बा अबकी गाभिन होइ गए बा। अबकी लागत बा रुक गए बा। चलो, एक गाय से दुई गाय होइ जाई हमरे। अरे का हो बीरू भैया, मर्दे तू दिना रतिया पीबे करलो का हो? हैं? मने तू यहाँ गब्बर के पकड़े आहो कि बेवड़ापन करे आहो? आ मर्दे रामलाल, तू तो मर्दे शांति से पीहू नाहीं देते हो, हैं? तोहरे और कोनो काम नाहीं है? दिन रात खाली बस ठाकुर के धोए रहो, हमरे लोग के ताड़े रहो तू, और तुम्हारा कोनो काम है नहीं? मने ठाकुर तोहरे लोग के का करे खातिर लइके आए ना है? लइके आने कि गब्बर के पकड़बो। इमला ससुरा हुआँ देखत बाटी जाए बैठ के पिपीरी बजावत बा, तू यहाँ बैठ के दारू पियत हो, हैं? गब्बर कहिया पकड़बो तोहरे लोग? अरे यार रामलाल भैया, जस्ट चिल यार, पकड़बे करब यार। आवे तू तो गब्बर का गौवा में, देखो हमार नौवा सुनते घर में गब्बर का फाटी बनइहैं नहीं गौवा में, गौवा में हली नहीं सकता हुआ। अरे गौवा में नाई आई तो भले नाई आई, जाए को का पकड़ो तो। अरे ससुर रह गए एकदम टलिए बैठ के बरात करे लायक, कोनो काम लायक तू नाई हो। अरे जब यहाँ आई तबे तो का पकड़ब। अरे गब्बर उब्बर पकड़े तो ठू बहाना हो यार रामलाल भैया। यही गौवा में ठू जौन बसंती नौवा के बाटे लड़किया, कसम से बड़ी टाइट बाटे यार। वही फिटियावे आई भैया, कसम से वो फिटी जाए मर्दे, गब्बर पकड़ी जाए चाहे ना पकड़ी जाए, हमें का करे, हम तो एक दुई तीन होइ जाए मर्दे यहाँ से, खाली एक दे राजी भर होइ जाए बसंतिया बस। का यार बीरू भैया ना धसावत हो तू मर्दे आए? ठाकुर भैया तोहरे पे इतना भरोसा करत है और तू यहाँ लौंडिया बाजी करे आहा दारू पी पी, हैं? बस रामलाल बस, बहुत होइ गए। अगर गब्बर आइ गए गाँव में तो समझो ओकर खैर नाहीं है। आवे दो गब्बर का, देखी तो हम देखब ओका। अरे भागो काका भागो, गब्बर आवत बा, भागो भागो। अरे बीरू भैया भागो, गब्बर आइ गए रे बाप, भागो भागो, गब्बर आवत बा। अरे भाग रे मोरा बाप, भाग दादा भाग, अरे बाप रे बाप, बाबा बाबा, अरे भाग दादा भाग, गब्बर आइ गए, भाग भाग भाग। गब्बर, गब्बर, अरे मोरा बाप, अब हम कहाँ लुकाई? अरे हम कहाँ जाई दादा? ठाकुर, ए ठाकुर, कहाँ है यार भैया? कसम से तुम्हें देखे खातिर तो हमारा अखियाँ अखियाँ तरस गया बा। सुने ना, दुई ठो नमूना लेके आए हो गब्बर के पकड़े खातिर, गब्बर के पकड़े खातिर दुई नमूना। ए, गजब मेरी जान, गजब। अरे नमूना नहीं सरदार, नमूना नहीं, जय और बीरू आ है, जय और बीरू। अरे मोरा बाप, ये तो सार हमही घेरे आया बा यार। आज कसम से पकड़ाए जब तो ससुरा पीली मार डारी हमें, आज नाई सामने आवे बा हमें। अरे बाप रे दादा, हम नाई जानत रहने हम लुकान होइत कहूँ। अरे हमार जय भैया, तू कहाँ हो दादा? आई जाते तो कसम से मजा आई जात यार भैया। अरे यार, हम अकेले बझाई गए यार। अरे भैया जय, ये भैया बीरू, अरे बहरवा निकरो लाला, देखो गब्बर आइन तुम्हें बुलावे। उलू लू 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 लू, टाफी ला है। कहाँ हो भैया जय? ए भैया बीरू, गब्बर बुलावत हैं, चलाओ। का यार गब्बर भैया नाव धसावत हो गब्बर का यार? मर्दे ऐसे बलाए उलू लुलू करे हैं, लड़िका हैं, हैं? तुम्हें पकड़े आए हैं, ऐसा नहीं है। एक आध गोली चलाओ, बस देखा हुआ निकल के गम गम बहरवा। अरे ओ सांबा। जी सरदार। तनिक लगा तो निशाना सामने वाले मड़ई पर। गजब के टोपा मनई हो यार गब्बर भैया यार। हम तुम्हें कहत बाटी गोली चलाए तो तू हमें हुआवत हो। मर्दे यक्को काम तो अपना कइ लेवल करो यार। कसम से यार भैया, हम नहीं करब, जाओ। टिनटिनानो, टिनटिनानो, जर के गाड़, जा सारे कौनो काम लायक नहीं रहते हैं। ससुर नहीं के एक काम का वरवाई दो तो ससुर के गाड़ ढीक जाला। का टिनटिनानो का है? मने जब देखो तब सांभा, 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 सांभा मरवाए रहा लो। हरदम सांभा, सांभा करबो, यक्को काम अपना कह नहीं पीबो। खाली हरदम सांभा, सांभा ना रहे तब का करबो? हैं? अच्छा चल सारे ना कर, ठीक बाटे, हम ही कर लेते, रुक जा, रुक जा, सारो दिमाग ना लगाई है कौनो, ये कौनो दोनों होइहैं, पेल मार के बानर बनाई दी हैं। हाउ का गिरल बरे सांभा, उठाई देख तो। कहाँ सरदार? जा ससुर, ई जवानी मनहराई गयो, वो देख समनवा बोतल गिरा बाटे, दारू है का रे? हाँ सरदार, लागत तो हमहू बा, रुक जा देखी, देखी थोड़ बहुत बचा हो तो मार दे एक आध पैक हमहू। है बंदूकिया पकड़ तो दे। सरदार यार, किंगफिशर लागत बा हो। का बात करते यार सांभा भैया, कसम से देख, देख तनिको बचल बा, देख तो। कसम से बड़ा दिन होइ गया यार पिए यार किंगफिशर यार भैया, यक्को बूंद बचा होई तो पी ले मजा आई जाई। आज तो सार लोग का पकड़ के लेके जाब तब। एक बूंद नाई बचल बा यार, तनिको नाई बचल बा, एकदम मुँह तो झाँकत है। तब का होई यार भैया, हैं? होई का, जौन करे आहो तौन करो, जय और बीरू खियरो, पकड़ के लेके चलो अड्डे पे। कहाँ हईन ससुरी, कौनो देखा नहीं अबहिन तक, कौनो निकरी नहीं। ये ठगुरा, अरे कहाँ है रे? अरे निकर बाबू, बहरमान हन दोनों, देखाओ कहाँ है दादा? ये सरदार, अरे हम एक ठो चीज देखा थे यार। का यार सांभा, बताओ हमहू के। वो देखो, वो डल्ला फोक तरा कान कौन बैठा बा एक मिला लुकाई के। का बात करते यार, कहाँ? अरे वो देखबो नीचा मा। अरे जियो मेरी जान सांभा, पकड़ तो लिहे बीरू का। अरे बीरुआ हो, बीरुआ हो, देख बैठा बा नीचा, पकड़, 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 भागे ना, पकड़। का हो भैया, ये नीचा मा का करत हव? अरे सांभा भैया यार, चुप रहो यार, अरे चुप रहो भैया यार, लुकान है वो, लुकान रहे तो यार भैया, गब्बर ना देख पावे यार। अच्छा, तो तू ही आहो गब्बर भैया पकड़े, तू ही हो बीरू? अरे ना यार सांबा भैया यार, हम गब्बर का पकड़े ना आए हन यार भैवा, ये गाँव में तो बसंती नाव लड़की बाटे, अब बड़ी कटीली बाटे, वही चक्कर में हम यहाँ चला आएन भैवा, गलती होइ गई यार, हम गब्बर उब्बर का नाई पकड़े आए यार भैवा। ये सरदार, ये तो कहत बा, ई तुहे नाई पकड़े आए बा। ई नाई पकड़े आए बा, तब के पकड़े आए बा? तब के पकड़े आए बा हो? अरे जाए दो मर्दे, झूठे अफवाह उड़ल बा, केउ नाई पकड़े वकड़े आए बा। अब ससुर तोसे पंचायत करबो कि पकड़ के हेरियन लेबो? ए, चल, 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 सरदार बुलावत हैं, चल। ना यार भैवा, हमें ना ले चलो यार, हमें बड़ा डर लागल यार, गब्बर से ना ले चल भैवा यार। चलबो कि मने पिछवा से बंदूकिया पकड़ के दगदगाई अब्बे। नाई मनबो यार भैवा तो चलत है यार। लियो सरदार, निकल पड़ा। का हो, तुही हो बीरू? अरे बीरू सिंह बीरू, आ तोहार बीरापन निकारत हई हम, चलाओ। अरे यार गब्बर भैवा यार, तुहें गलतफहमी होइ गई बाटे यार भैवा यार, हम तुहें नाई पकड़े आए हन बाबू। अरे काहे हमरे पीछे पड़ा हो यार? मने कुली जगह ही मारी हल्ला होइ गई बाटे, जय और बीरू वहाँ गब्बर के पकड़े है। अब तू कहत हो कि हम नाई तुहें पकड़े आई, हम उल्लू समझत हो। गब्बर होई गब्बर, चूतिया ना समझो। तब सरदार का करियन का? लई चलो यार सांबा भैवा, अड्डा पे लई चलो, यहीं उनका फिल्म बनाई जाई। चलो वहीं लई चलो। चलो हो हमार बीरू भैया, चलो तू अपन अड्डा देखावत है, चलो। कसम से यार भैवा, हम जनते ना रहन हमरे संगरी ऐसन होइ जाए, हम बसंती चक्कर में आइले ना होई। अरे बाप रे बाप, जा भैवा यार, तोरे लोग हमरे संगरी अत्याचार करते यार भैवा। अरे चुप ससुर नहीं के, का रोवत रे लड़का होने, चुप, चुप। इज्जत से चलो ससुर अड्डा पे, ना बांध के घिर्रावत लइके चलो बब्बा। नाई मनबो यार गब्बर भैया तो चलो, चलो बाबू चलो, तोहरे अड्डे पे चली चलो। कौनी चले बा बताओ? चलो हम हनुआ वाला रहिया हुआ आसान परी, चल ले चल सांबा, बताओ का अगवा ले चलो का? ठीक बा सरदार, ले चलते। तब भैया लोग, बीरू भैया तो पकड़ाई गइन। अब चलत हई अड्डे पे, अब वहाँ तोहरे लोग के देखावत हई बसंती का नाच। केकर नाच? बसंती का। ओकरे पहले अजय कार्टून चैनल का सब्सक्राइब करो, नीचे, नीचे देखो, अजय कार्टून चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो पे लाइक करो और कमेंट करो। गब्बर भैया तोहर कमेंट जरूर पढ़िहैं। के पढ़ी? गब्बर। गब्बर से डरा लो ना, तो गब्बर भैया तोहर कमेंट पढ़िहैं। फटाफट कमेंट करो, लाइक करो, कमेंट करो दबाई के। चलो तोहरे लोग का बसंती का नाच देखावत हई। अरे जियो मेरी जान सांभा, ले तब आयो बीरू का यहाँ। और बीरू भैया, लाई पानी वानी मंगवाई, बताओ। अरे ना यार गब्बर भैया यार, हमें बान्हे हो यार, हमें बिल्कुल नीक ना लागत हो भैया यार, हमें छोड़ दो यार भैया, काहे बान्हे हो झूठे? हम कसम से महतारी किरिया खाए कहते भैया यार, तुम्हें मारे ना यार ना भैया, खाली बसंती के चक्कर में हम चला रहे हैं, हमसे गलती होइ गई गब्बर भैया, छोड़ दो बाबू। अरे ओ सांभा। जी सरदार। अरे बसंती को लाया कि नहीं रे? जा ससुर सरदार, जब कहबो तब तो लइके आई, अपने मन से लइ आई, ताकि बहू खती चार बात सुनाओ, हैं? अरे तो जब बसंती बसंती सुनत बाटे तो बसंती के लइके ना आवे चाहिए संगरिया, ऊ खती हम अगोरत हो कि हम कही तब लइके आइबो का यार भैया यार? अच्छा ठीक बा सरदार, मंगवावत ही, रुक जाओ। ये भैया चीने, चीने हो का भैया सांभा? एक काम करो, जाके तनिका बसंती के लेके आओ तो, जाओ तो। अरे यार गब्बर भैया, ऐसन काहे करत हो यार? हमें बान्हत हो चलत बाटे यार, अब तू बसंती के लेके आवे कहत हो यार। ए भैया, ऐसन ना करो यार। ए सुनो यार, बहुत नाजुक कली बाटे यार, भैया लेके आइबो मर्दे कवन इज्जत रह जाए यार। ये सब कही कि गब्बर भैया देखो लवंडी पकड़ के लेके जाते हैं। ऐसन बा ना बीरू भाऊ, तू हमरे इज्जत के परवाह ना करो, अपने इज्जत के परवाह हम कइ लेब, ठीक बा? करो तब करो, हमें का करे बाटे, हमें नहीं कोनो टेंशन बाटे। अरे ले अइबो तो एक झलक हमहू देख लेब, और का, आँख सेंक लेब एक दाईं। या ससुरे चीनवा, तो का कहने की रे, जल्दी जाओ, दुत, दुत। जात है यार सरदार भैया यार, तू काहे एकदम गुस्साए लागत है यार, तोरे दू जने बतुआत रहे तो सुने लागन। ससुर बहुत तू बात सुने लागल आजकल, जल्दी जाओ, जा, जा बसंती लेके पकड़ जाए। ससुर नहीं के बात सुने में लपटियात है यार। हे गब्बर भैया, बसंती हमार जान हो यार, ठीक बा? उनके संगरी यार कुछ गलत ना कियो यार भैया यार, कसम से नहीं बताओ थे तोहरे लोग का एक इज्जत नहीं छोड़ब, दोरब चढ़ के कच्ची कच्ची गरियाइब हम बताई देते। का यार बीरू भैया, गरिया उरिया वाला बात ना करो, ठीक बा? तुमसे ज्यादा गारी हमरे गब्बर भैया का आवला। अब बस सांभा साले ना तोहर महतारी बहिन एक कही देब, हम बताई देते, तू बहुत बोले लागो गब्बर के तरफ से। हाँ, ज्यादा ना बोलो। अरे ओ बीरू भैया, तनिक संभाल के हो, बहुत तू ना बोलो। लागत बाटे अब हमें घोड़ा पर से उतरे के पड़ी, बहुत हो जाता तोहार बीरू भैया। रुक जाओ, रुक जाओ, घोड़ा पर से उतरी तो बताई हम। अब बोलो तो का कहत रहे हो, अब बोलो तनिका, अब बोलो। अरे, अरे गब्बर भैया कुछ नहीं कहत रहे यार, मजाक करत रहे। यह कहत रहे कि तनिका बसंती के आराम से लेके आए और का। ऐसन बा ना बीरू भैया, चिनवा गए बाने चिनवा, और चिनवा जेका लेके आवला ना झोंटा पकड़े घेरौते लावाला, ना भरोसा हो बस देख लो लेके आवते हुई। अरे तो गब्बर भैया सही में बताओ थे ना, महतारी किरिया खाए कहत हई, अगर चीने भैया ओकर झोंटा पकड़ के लेके आइन, अब अगर बसंती कुछ भय तो फिर उनका भगवान टढ़ाई जइहें, फिर तू बीच में ना बोलो, ई लड़ाई हमरे और चीने बीच में हो जाई बस। हाय जिया मेरी जान चीने, हाय मजा लइया यार भाईवा, ये देख बिरवा, देख, देख, देख तेरे बसंती कैसे लइके आए चिनवा, जिया मेरी जान चीने। अरे चीने भैया झोंटवा छोड़ दे यार, अरे हमरे बसंती झोंटवा छोड़ दे यार भाईवा यार, हे कसम से यार भाईवा हे। को सरदार, छोड़ दी? अरे छोड़ दियो हो, निके लैला का मजनू के पिरात बा पिछवा से। ठीक बा सरदार, लियो। का गब्बर भैया, हमें यहाँ काहे बुलाया है? अरे बसंती, जे बनल बन है चिन्हत हो किए हुए? ई ठाकुर के घरा जवन आ रही बीरू हुआ जानी था, हम ही तो लाए रहे स्टेशनवा से। हाँ, गजब का तो चिन्हियो। हाँ, ये कहत हईन, ते इनका माल हो, ठीक बा? अरे हमार मतलब नाई बा, हमार मतलब ई बाटे, ये तुम्हें पटाए हैं, पटाए हैं? अब मार इनका मुंह ना फोड़ दी दहिजर पूत का, ये हम पटाए हैं, इनसे हम पटा, बम चिकवा से मुड़िया बाना दिया। का यार बीरू भैया यार, बेइज्जती कराइ लो यार, हैं? का बसंती, काहे तू झूठ बोलती यार, हैं? जब हमें टंगवा में बैठा लेके आवत रही तब तुमसे अँखिया नहीं मारे रहन हम, हैं? तब नहीं पटी रही हमसे? आँख मारे रहो, आँख मारे रहो तू हमसे, मारे अँखिया फोड़ दे तोहरा बा, हम आँख मारे रहो हमसे, दहिजर पूते। ये हमार बसंती, तू ही हमार जान हऊ, तू ही हमार जहान हऊ हो। अरे ऐसा ना बोलो दादा, नहीं करेजवा हमार निकल जाई। गब्बर भैया, उठाई बंदूक दगदगाओ तो एकरे सिनवा में, अब इनका करेजवा हम निकालत हई। हाँ, ये हमें पटाए रही, ये हमें पटाए रही, दहिजर के पूत ना दिया गाड़ू। का यार बीरू भैया यार, हम तो सोचत रहन यार कि तू यार नीक मने हो यार, तू झूठो बोलल यार, जा यार भैया। अरे जाए दो गब्बर भैया, अरे भले नहीं हमसे कोनो मतलब बा, लेकिन बेचारा जाए दियो, अब का करबो? जाए दियो। अरे ससुरा हमें मारे आवे का, जाए दियो। अरे नाई बेचारा, ई का मारी, सोझ लड़िका है, नाई मारी वारी, जाए दियो का, जाए दियो। अच्छा, तो मतलब तुम बचावे चाहत ही का? अब बेचारा हमरे गांव घर में मेहमान बन के आया बाटे तो बचावे तो चाहबे करब। आ नाई है देश दुनिया के ही देखो, फलाने गौवा में ठुनात बात का वार है घरे घरे, अब लइके गइन कुल गुंडे पकड़ के मार डारिन, के बचाऊ नाई है। जाए दो बेचारे, जाए दो। तो हे बसंती, अगर तू बीरू के बचावे चाहत हो तो हमरे लोग का एकदम मस्त वाला नाच देखाओ, एका समझ लियो। अरे ओ सांभा। जी सरदार। तनिक लगा दो निशाना इसके आशिक के पिछवाड़े पे। जी सरदार। रुक जाओ, निचवा आई जाई। लगाई दिहन सरदार। अरे ओ बसंती, जब तक तेरे पैर चलेंगे तब तक तेरे आशिक की सांसें चलेंगी। इधर तेरे पैर बंद, उधर तेरे आशिक की सांसें बंद। फैसला तेरे हाथ में है। ऐसन बा ना गब्बर भैया, अगर तुम्हें नाच देखे शौक बा तो हम ऐसा नाच देब। ये का बीच खपड़ा खत्ती हम थोड़ी नाचत हई। ई ना सोचे कि हमें ना बचावे खत्ती नाचत हई। हम ऐसा नाच देत हई गब्बर भैया, तो ऐसे देख लो, ठीक बा? अरे ओ सांभा, तनी लगाओ तो कौनो गाना। अरे हे गब्बर भैया, हे गब्बर भैया, सुनो यार। भैया यार, तोहरे सब जने डायलॉग मार लियो यार, हमरो डायलॉगवा तो हो जाए दो यार। यार भैया, इतना अत्याचार ना करो हमरे संग यार भैया। डायलॉग बनल हो ससुर, तब तू डायलॉग बोलबो। हाँ यार भैया, हमरो डायलॉगवा तो हो जाए दो यार भैया यार, ऐसे करबो यार, बान्हे हो तो डायलॉग नहीं बोले देबो। अच्छा ठीक बा, ठीक बा, चलो बोलो, चलो बोलो, तुम बोलो। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना। अब भक दहिजरा के पूत, तोरे नाते नाचब बे, हैं? हमार मन कहत बा हम नाचब गब्बर भैया के सामने। ये मैं नाते नाचत है, मुँह देखो। लगा हो गब्बर भैया, कोनो नीक गाना नाची हम। लगाओ हो सांभा, लगाओ, गाना लगाओ। लियो सरदार, लग गए। डांस करते कितने मजे आवे रे। बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर डांस, बंद कर। का भे गब्बर भैया, आय? का नाई भाई, अबे बीरू के बाद ही मारब, तुम पहले मारब। ला बंदूकिया ला दो, बंदूकिया ला, भाग, भाग, भाग वैसे, भाग, भाग। पहले अपने कहिया नाचे के, फिर अपने भगा दिए, दहिजर पूत गब्बर। का यार बीरू भैया, तू ही फिटियावत रहो मर्दे, ही पटावत हो तू, जा मर्दे, नालत है तोहरे। जब हम कहत रहन कि ना बुलाओ बसंती के, तो तोहरे समझ में नहीं आवत रहा। कब्बे से नहीं बसंती के नाच देखब, बसंती के नाच देख खड़े रहो, देखब। जाओ यार बीरू भैया, जाओ, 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 तुहूँ छोड़ दिहन। अब एका जाके पहले पटाओ, और पटाए के बाद एका डांस सिखाओ, ओकरे बाद लिया के लेके आओ, तब तू हमारा बादी में। सांभा, ये सांभा। हाँ सरदार, बोलो। छोड़ो, छोड़ो बीरू भैया, छोड़ो, छोड़ो। ठीक बा सरदार, ठीक बा, छोड़ थे। लियो सरदार, छोड़ देहन। जाओ बीरू भैया, जाओ, जाओ। अब मार मार एका डांस सिखाओ। अब ना सीखा तब और मारो, ठीक बा? ओकरे बाद लेके आओ हमरे लगे, जाओ। ठीक बा हो, ठीक बा गब्बर भैया, जात हई। गब्बर भैया की जय हो, गब्बर भैया की जय हो। जाओ मोरा बाप, ऐसन डांस हम आज तक नहीं देखेन। चलो हो सांभा, खिचड़ी उचड़ी बनाओ, खावल जा मर्दे, बड़ी भूख लाग बा। ठीक बा सरदार, चलो, चलो बनावा जा, चलो।